आजकल के बहुअन के बड़े बड़े नखरे, आजकल के बहुअन के बड़े बड़े नखरे, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है, कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। अरे बहिनी, आजकल के पतोहन के बहुत नखरे, सही बात है। हाँ, कुछु कहा कूट पीस लियो तो कहिहैं, अरे पीसा पिसावा मंगाई लियो मसाला, हरदी पिसावे मंगाई लियो, पैकेट मंगाई लियो, हाँ, मिर्ची। और वाह बहिनी, स्वाद मा एक्कौ नहीं आवत। आज हम कहा नी तो ससुरी सुनती नहीं, इनके नखरे बहुत है। ईमान दत्ता उठायन, हमहिन कूटे में जुटि गयन मिर्ची का। हाँ बहिनी, हमका तो अपने घर का शुद्ध मसाला नीक लागत कूटा पीसा। आ ई बहुरिया पतोहे आजकल की बहुत नखरहिली। अरे सासू अम्मा, ई काया करतू है? काया करी त का, रसगुल्ला खाई थ मोटका ना रसगुल्ला, देखात नहीं तुमका काया करी थ? हाँ? अरे बुढ़ंचा, उ त हमहू का देखात कि काया करतू है, ई खातिन कही त काया करतू है। ई कूटा पीसा में काहे बैठी गई? तीन तीन पतोहे तुम्हारी घर में है, आ कूटा में जुटी है, यही की खातिन इनके बूत होइगा। अब कऊ आवा देख लिए गाँव गौतरी का मनई, तो यह कहे तीन तीन पतोहे घर में बैठी, आ बूढ़ा काम कर रही। नहीं तो का करी, काम ना करी। जब तुमसे कहा जात है कि रे पीसा पिसावा हल्दी का पैकेट, मिर्ची का पैकेट, धनिया का पैकेट ना लावा करो, आ पीस के घर में ईमान दत्ता है, तब पीस के कूट के रख लियो 1-1 किलो मिर्ची, हल्दी या धनिया, अब वह डारा करो। हमका दुकान का मसाला नीक नहीं लागत किंचाओ, ओमा सब रंग कलर का बड़ा रहत खाली, और सब लोकल मसाला है लोकल। देख लिहा बहिनी, अतरिज के लीला करती बुढ़ंचा हमारी, अतरिज के लीला। अरे नहीं नीक लागत, ई नहीं कही सकती कि चला तीनों जनी है तो एक एक काम अपन धीरा धीरा करके पीस कूट लियो। खुदे पीसे कूटे बैठी गई बुढ़ंचा। अरे बहिनी बताया ना, हम तो जान बूझ के कूटे बैठन मिर्ची पीसे कि जौने देखे तो अपने आप पीसे लागे, हमका कहे के जरूरत ही ना पड़े। हाँ? जा पछरा, अच्छा हम कूटी थे, जा बैठा जाए वैसे दुआरे। ए, नहीं तो अबे कऊ देखे तो हमार पंचन के बेइज्जती करावा करती खाली। चलो बहिनी, छुट्टी पानी है तो हम चाहते रहन कि तीनों माँ से कौनी देख लिए तो बस कूटे लागे, हमका बहाना मिल जाए, आराम से बैठी जाए दुआरे तसल्ली से, चाह पानी मिलबे करी। हम जाई जाए दुआरे, चाह पानी भेजवाई दिहा। हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका, हे बूढ़ा बूढ़ भयु काल भयु हमका। ई तीनी देवरानी जेठानी में पूरे गाँव में बड़ा तारीफ होत बहिनी, बड़ा नाम होत। आज तो इनके घर में हम फूटन डराइन दिया बाई। हमारा नाम है चटकीला। हाँ? अरे ई का करतू बड़काई जीजी? देखात नहीं तुमका मिर्चा कूटी था, बताओ कौन काम है? अरे बड़काई जीजी बोली काहे मरतू, सीधा गोली न ठोंकी दियो। अरे हम तो आराम से पूछी, तुम तो। अच्छा सॉरी सॉरी, थोड़ा दिमाग खराब रहा। बता चटकीला। अरे बड़काई जीजी, अरे तिनी का किंचा भई एक कटोरी तेल दई देतू, हमरे घर में आज सब्जी छौंके भा किंचा तेल ही नहीं ना, अब पेरावे के परी सरसों। अरे तो तेल ऊपर मुंह उठाए के मांगो, ये नीचे मिर्चन का देख के तेल का मांगतू? आ एक बात बताए दई, हमरे बुढ़िया से परमिशन लई लिया जा दुआरे, हम नहीं दई लई सकित है। काम करे तो हम पतोह हन, लेकिन दिए लिए खातिर नहीं हन। जब वो हाँ कर दई तो हम दई दियाबे। अरे तुम्हरे बूढ़े कहिन दुआरे कि जा बड़के से लई लिया जाए। अच्छा ठीक है, हियाँ रुको, हम लइके आई थे। हाँ तो बड़कई जीजी गई काम से। आ जब इनकी बूढ़ा जनिहैं कि हमसे बिना पूछे दई दिन, त महाभारत होइ जाई इनके घर मा। लिए चटकीला, लई त जातू, अब बिना कहे दई दिहा जौनी तना लई जातू, नहीं तो हम पंचन का मांगे के परत, तुम देतू नहीं चीज बत्त कौनो लई जातू तो लौटारी के। अरे नाही बड़काई जीजी, तुम बेफिकर रहो, जौनी तना लई जाए एक कटोरी तेल, वही तना नाप के हम दई द्याबा यही कटोरी में। चीज बत्त बहिनी अड़ोसी पड़ोसिन का एक दूसरे के लिए दिए का चाहिए, काहे से कि हमहू कब्बो काम लागत, कब्बो माचिस आए, कब्बो नून आए, कब्बो हरी मिर्च आए, कब्बो धनिया आए। चीज बत्त एक दूसरे से अड़ोसी पड़ोसिन का कब्बो मना ही ना करे के चाहिए। हाँ, बस थोड़ा हमार बुढ़ीवा है बहिनी खरी खरी, बुढ़ीवा से ना पूछो जब तक बहिनी, जब तक कौनो चीज मरजाल के हम घर का एक सुई के नोको दई सकी कहो का, बिना पूछे तो द्याते ही नहीं, काहे कि वह मचा द्यात बवाल। अरे बड़की, ए मोटकी, अरे बहरवा निकल के आ जा बहरवा। अब का होइगा दादा? बहिनी तनी का हमारी मिर्चा देखे रहे, कहूँ उठा न लई जाए कहूँ पीछे से। देख लिहा बहिनी भैया बाबू लोग, ई तनकी है हमरी पतोह, ई तनकी हमसे बिना परमिशन लिहे घर का चीज बत जौने मन हुआ जौने उठाए के टोला पड़ोसिन का दइ देती, हमसे पूछे जाचे कौनो मतलब नहीं ना। दुआरे सास बैठी, यहाँ भीतर से पता नहीं काव काव जा रहा। फिर तो आपे लोग कहिया कि बड़काई जिज्जी बड़ी अच्छी, बड़ी अच्छी है। लागत बहिनी बुढ़ीवा गुस्से में है बहुत। अब पता नहीं का गलती कइ दीना। हाँ सासू अम्मा, का बात होई गई? सासू अम्मा की नानी, ई बताओ, ई चटकिलिया प्याल लइके गए कटोरी में? हाँ सासू अम्मा, तुमहिन तो कहे रहे कि जा भीतरे लइ लिया जा बड़काई जिज्जी से। नानी, तुमका हमसे ना पूछे के चाहिए एक्कौ बार? मने वा कहि दीस तो तुम मान लिया, वही का जनतो के बजर के झूठी नहीं बजर के। हमसे पूछबा नहीं बयवा, चुप्पे घुसी गए अंदर, आ मांगी लाई, आ ना हम कहेन वही का कि लइ लिया जाए भीतरिया। हमका का पता सासू अम्मा, ऊ तो बताइस कि जाओ, जौन है कि कहिन है सासू अम्मा तुम्हारी कि दइ दियो तेल, ऊ तो हम दइ दीना, हम जानी तुम कहे हो ये दुअरवा। वही का जनतू नानी कहिया कि कौनो चीज बा त लइ लिया तो लौटार के दियात नहीं न, तेल कतना महंगा। जाओ ये लग्गे लइके आओ। वही का जौन झूठ बोलत ना तो हमरे गुस्सा ही आवत है फिर। एक बात बताई सासू अम्मा, अब हम दइ दीना तो हम लिए ना जाबे कौनो चीज कहूँ घर से वापस, हमका नहीं नीक लागत कौनो चीज दइ दियो फिर लिया जाओ। मोटका, अगर तुम तेल लइके ना आयो तो आज से खाना पीना तुम्हारा बंद। जौन चार चार थरिया लीलतू दिन भर मइहाँ ना, आज एक्कौ खाना पीना तुमका मिली ना। घर का सारा काम धंधा करो, लेकिन खाना तुमका खाए का ना दीन जाई। ई का कहतू सासू अम्मा, मने हम घर का पूरा कामो धंधा करी और खानवो ना दीन जाई? ई त ना होई सके। हमरे हियाँ दिन भर भूख लागत, एक टेम में हम 10-10 रोटी खाइत, आ तुम कहतू खाना ना दीन जाई, तब त हम मरिन जाबे। या तो तुम कटोरी का तेल वापस लइके आओ, आ या तो अपन सजा जौन हम सुनाई दीना भुगता के लिए तैयार होइ जाओ। अब हम इनका चटकिलियो कहिया बताई था जौन झूठ बोल के तेल लइ गई। चटकीला, ए चटकीला। अरे हाँ बड़काई जिज्जी, अरे काहे चली आयो? कटोरी का तेल अबे आजे तो लई गए ना, एक दो रोज तो बीते दिया, दइ दिया अबे। अबहिने हमका इही लग्गे तेल दियो, इही लग्गे, जौन तेल लई गए ओका वापस करो। ई बताओ पहिले, जब सासू अम्मा हमरी कहबे नहीं भई कि जा भीतर से तेल लई लिया जाए, तो हमसे झूठ बोल के तुम तेल लइके आई। अरे कहिन ना है सासू अम्मा, वो नहीं बताइन का तुमसे? अब चटकीला हमसे झूठ न बोला, नहीं अबहिन तुम्हार चुरुक्की पकड़ के नचाए देबे हम। अरे बातें नहीं मनतू बड़काई जिज्जी, वही तो कहिन कि तेल लइ लिया जा भीतरिया से। बता चटकिलिया बता, काहे खातिर झूठ बोली रही? हम पचहाई खड़ी है ना। देख लिया सासू अम्मा तुम्हारे सामने, या कह रही कि नाही कही नहीं। बता चटकीला बता, नचाई तुमका पकड़ के। का कहत भैया बाबू लोग, पटकी यही का हमरे सास मइहाँ हम्मा ये झगड़ा करावे खातिर नहीं रहे झगड़ा, पूरा माजरा तो अब समझ में आवा हमका। सही तुमका यही तना चाहिए चटकीला, पटक ही दे उठाए के। अरे बड़काई जिज्जी, हमका नीचे उतार लिया, अबहिन कटोरी तेल तुम्हारा लइके आई थे बड़काई जिज्जी। नहीं, अब हमका कटोरी तेल ना चाहिए, धर लिया पनिया। भतार काटा आई रहे हमरे सास में लड़ाई लगवावे। हाँ?